रेलवाई करे। कैसे मुझको गरिया देला है? अरे, उनके मेहरारुआ के तबीयत खराब रही। जब हम एक तो बजारे गया सरवा, दो जने मिल जात हैं, बोलत बतला सरवा लेट होइ जात है। और पता नहीं मिले कहाँ बाटे, देखा कहीं दुआर मुआर आज बटोर बहार देवा का, लेकिन ई तो सजाई बजाई मस्त होए। एक आध दिन में खाली हुए क्रीम पाउडर लाली लिपस्टिक लगावे के चक्कर में एकदम परेशान होए। दिन भर में कम से कम 18 दाँव शीशे में मुँह देखत। ए ज्योतिया, ज्योतिया, अरे, देखा? काहे फुर्सत होबे करे, मस्त होए, सोवे में आपन हवा लेत होए कूलर के। एका फिकिर बा कि बाजार चलाए ना, पानी सानी दे के, लेकिन का बताई, बड़ी समस्या बा। का? का करत रहे? आराम। केस बढ़ना ऐंठत गोइठत बाटे, कौनो समस्या का? समस्या ये है कि तू कर कर मेघौन के का चिल्लाला या सुते ना देता दोपहरिया में। अपने तो अपने घूमल कर, दूसरों की जगह के डिस्टर्ब अरे, हम चला गए रहे बजारे, आज संडे है, जानत है। समोसा लेके ले? अरे, समोसा मोसा कुल लेके आए बाटी, गोरुअन कोयरा पानी भा? नहीं, नहीं, भुलाए गए। अरे बाप रे, जल्दी से जा, जा गोरू कोयर पानी डाल के आओ जल्दी से। नमकीन उमकीन ले आए है? अरे एकदम चाउमीन ले आए, छोला फुल्की कुल ले आए, लेकिन पहले जा। अरे हम तुरंत डाल के आवत ही ना, खाली 1 मिनट लगी। अरे तुरंत, पता न कवन भगवान मेहरारू को चीज दे दिए हैं एक हाथ के। चाउमीन, छोला, फुल्की मस्त बात। ए भैया, का हो? तनी अपन गड़िया के चबिया दे दा। ए रे यार, बड़ी समस्या बा, एक दाय दिहे रहे गाड़ी एक जने के। हाँ। 3 दिन मेहरारू से बोला चाली नहीं आए रहे, जान लिया। अरे, वो हमरे मेहरारू के तबीयत खराब है, तनी दवाई लेवे जाए के रहले। एक बात बा, देत देत है भाई, हाँ। लेकिन मेहरारू हमारे हेराई गई जाना। कहाँ? कोयर डारे। हाँ। और फट दला, ओकरे आवे से पहले भाई जौने निकल जाए, उसे भेंट न होए। और आराम से जब आ जा, हाँ ही ना, हाँ। तो हमें फोन कर दिए, आके हम हुस ले लिए भाई। ठीक। हाँ, नाय तो हमार देख हमें चापे जवन चपान ना। काहे डेराला का भौजी? अरे भाई, मेहरारू से आओ, संसार डेरात बा, हमार कवन औकात? तो ठीक, हम लिख जात ही, हैं? हम तोहे फोन करब, वहीं रहब तब। हाँ, हाँ, वो यार, लेकिन बस जल्दी ही की है। बस गईली है, बजरियन तो जाए खो। अरे, बड़ी समस्या बा ना, ससुरारी की चीज है। हाँ। अब जनता है यार, ससुरारी की चीज मेहरारू कितना बड़ा भाव रहत है। यो बतिया सही है, हाँ। मालूम पड़त फ्री में देहे है। काहे बिया ना केले रहला का? अरे, उसे कदनी कितने रुपये यार खर्च कर दिए हैं मेरे बाबू। चली जल्दी से निकल चली, नहीं तेरे भौजी देखत होंगे ने। अरे। का बंटी? जाती दवाई लेवे। हमार गाड़ी ले कहाँ जात है तू? तोरे छोटकी के ने? हाँ। तबीयत खराब है। का हो गलो करे तबले? अरे वही पेटे वेटे में दर्द उर्द होत हो, हाँ। वही के लिए जाती दवाई एक काम करा, हाँ। गाड़ी के चाबी पहले दे इधर। दा भौजी, दा, दा, दा। भौजी ना भौजी, घंटा भौजी, दहेजी घर का तू छोड़ा हमार। चबिया दा मत तू। ओके बाद अब्बा लेके आवत है तो ये मालिक बन के देले से। भैया से मांग लिए। भैया से मांगला है ने? हाँ। तोरे घरे हमार आदमी साइकिल मांगेगा, तार माई काहे ना देला नहीं है? अरे तो माई से मांगी है तो माई दे, हमसे मांगे चाहिए ने। ये गाड़िया के मलकिनी नदी गाड़ू, हाँ भाई समझ ला ना, अब धरो सटर सटर तुम्हें। जा, अच्छा, मैं ज्यादा पैसे दवाई ले, मारा तू ऐसे जैसे। बड़ी समस्या भा, गाड़ी दे दिए बाटी, कतौ मेहररुआ देख न ले, ना त मा उनका तुनका रे ले होए। आ त हम धक से अठे रेलवाई करे। तेरे मुझे गाड़िया देला है। अरे उनके मेहररुआ के तबीयत खराब रहे। जब हमार, ओकरे मेहररुआ के तबीयत खराब रहे बंटिया के, और जब हमार तबीयत खराब रहे, इतना तेज मुड़ा पीड़े, तो ओकरे माई साइकिल मांगे गल, ओकर माई साइकिल ना दे देते। आज तो हमार गाड़ी मलिकाना कैसे देखो ले, पहले ही तू बतावा। अरे तो ओकर माई ना दे रहे, तो बंटी तो दे देत है ना, बेचारा जवन कुछ मांग बेचारे ना बेचारा, वो बहुत मतलबी है, एक नंबर छिनरा है। बता देते हमार गाड़ी का तुरंत मंगावा दे, बहुत बुराई हो जाई। अरे मंगावत है, मंगावत है, झगड़ा जिन कर, शांति से, गर्मी ज्यादा लागत घरे में, वो पंखा चलाए के, वो ना कूलर चलाए के हवा ले लेते। कूलर। आज देख, बहस वहस जिन कर, हाँ। आज संडे के दिन है, तो का करी आज संडे के? पार्टी हुए, और एकदम आराम से झगड़ा उगड़ा जिन कर, हम अब का संडे है, चलते हैं पार्टी करब। एकदम शांति बनाए रहो, कुछ बोल बाल जिन। रच का पार्टी हउवे, संडे है, शांति में। कोई हम मौन व्रत रख ले न, का समझत है तू, कहा कि गाड़ी मंगा दिया, तो बहुत बुराई हो जाई। का इतना समझाए रहे, देख रहे गाड़ी घोड़ा के ले ये गांव देश में उठा बैठे जात बाटे, टारा डोला जात बाटे। पहले रच बनई के व्यवस्था, ओकरे बाद एक पैग मारी और संडे मनाई जाए। ए सारे का भागत है रे? कत्ता निकार के धाई देना आए दे, सीसीए का मेहररुआ हमार। करे कत्ता धाई दिए का निकार के? बार बार में बा। पहले एक पैग बनाई, और गर्मी बहुत पड़त बा ना। वो बंटी, वो बेचारू पता न कहाँ से आइ गए गाड़ी मांगे। अब जवन किचाहिन करेब ना, अब आज जाल दिन होकर झगड़े चले। इतना भाव ओकरे मोटरसाइकिल के नहीं, हर एक मोटरसाइकिल है ना, ओकर ज्यादा कुछ भाव बटबे की। बड़ी मजा ही तो नमकीन बात है भाई, ये मेरे बम्बई से लिया है, वीआईपी नमकीन हो, लागत बा दरुई वाली नमकीन है क्या? का हो? का करत है? कितना समय हो गया, गड़िया कब आई हमार? अरे, ते आवा धोए गड़िया, तै तो एकदम नरक कइ दी है गड़िया, गड़िया भी दे। का एका सूंघत बाटे तनी? दारू तू पिए थे बैठ के? अरे हल्ला जिन कर भाई, जे सुने आरी बगल वाले गांव देश का कहिहैं। ई का ह? ई का ह? अरे ते एका तू एका का? आ तू नमकीन खाए उठल है, तू ई कुल का ह? हाँ? करे ते, अच्छा ई बताओ, खाली संडे के पीत है ना? संडे, संडे के मांगा अंडा तब ना लिया होता, संडे के तो ठंडा पिया था। अरे आज मुर्गा लिया हो। मुर्गा ना चाहिए हमें, हमार गाड़ी चाहिए, गाड़ी लेके आओ, बता देते हैं। गाड़ी, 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 भगवान, हम तो फंस गए बंटी गाड़ी देख के। देख, यही के नाते हम ठीके सीके बनाए पीत, घरे लिया, रूम में बैठ के अलगंटे पी लेत है। लड़के वह रूम में आपन पढ़त लिखत बाटेन, एक देखा ताकत ना, हमें पिए दे, परेशान जिन कर। पिए ना हुए, अब आ तू, अब आ तू पियाई लावा। कहा गए जिन मूड खराब करू, ना जुए के मारे भा हो जाबू सही। आज चलत बानी तोका बिना मारे सही न रहबू तू। अब तोहे दारू, तोहे घंटा दे देबे। बहुत तेज बना नदी गाड़ू, तू दारू पिया था, तोहे भगवती लूटा। हाँ भाई, तेज दारू आए तो आज बहुत खराब हो गया है, जान लिहू। करे काहे गड़ाई दिहे? गड़ा देली। ज्यादा फेंक, ये फेंक दे बब्बे, अन्य ना फेंके। ना, एका काहे गड़ाए है? गड़ा दिए। आ तोका ना ही कहीं। एक बनी में ना ससुर गाय, ये घामे खरीद कोकर लेके आए हैं। अब्बा, मेरे भाई बुलावा दे। हाँ, लगा, लगा, फोन सारे देखी का करत है, नाक उपाड़ लेत है ना। फोन ले दे, लगाओ फोन। देखी त हम चलत ही बैठी त सारे का करत है। जैसे मन्ना हम बाबू से बताए, वो तेज बोला। अरे उठा रे फोनवा, हमार भैया फोन ना उठा, बता। हेलो बाबू, हेलो। मन्ने, तोरे पावन, तोर जबान बंद, बाबू लते लसुर मन्ने, अम्मा हमारी आ चलो। जल्दी आवा, तुरंत बाबू, तुरंत गाड़ी लेके आवा, तुरंत। मम्मा बहुत मार मन्ने, बच्ची के लिए बाबू गोजी ओजी लेके आया। हाँ, ठीक है। अब तो ना, बाबू मारा, बाबू मर गए, जैसे जैसे मरले, वो बुरा हाल हमार बुरा हो। चलता। चला, आई देख, कहाँ ए, जाते हैं? हमरे बेटी कैसी मार देंगे? का बात है? का रे? बाबू। का भा? एकदम छुछियाइले आइले का बच्ची त इधर खड़ा हो। अरे राम रे, इहो एकदम आज बउओ कमाल है ना, उते लीले लगन जैसे हया भी अपन है। मारे ना? बहुत मन्ने हमें हाथों गोड़ों मर मन्ने बिरात। कहाँ बाटे? पहले तो अपन मुंह बंद कर, घोड़ा के नहीं चलावत है आए के तब से। कैसन भाई बाप मिल गए न बिटिया, बहन कोरा नाले से पहले हमसे खात हूँ रे मोरी मैया। कहाँ गए गवैया? अरे बता, बता। गवैया हुआँ तो बैठा लगन। का रे, गोजी ना लेके आए? वहाँ क्या लल्ला? ए सरवा, कहाँ लिया चल? आवा, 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 आवा। ले चल रे, ना। देखा तो फोन का धल्ला कर दे। हेलो, हेलो, बाबू और भैया के बुला। देखी सारे आज का करत हैं। देख ले कितना, इतना बढ़िया फूल लगाए रहे, साइडर भी दे, थोड़ा सुंदर लागे ले आगे। एका बीस दाय के घास फास रच के निकाल ले ओकर, लेकिन कुछ न। खाली तू है घमंड बा नैहरे के ना। देखित का करत है ना आवत है। अब ये मन्ना। अरे हाँ, अरे रुकबा राजू, अरे। अरे रुकबा राजू। अरे तो कुछ सुनबा करबा यार, हमरा खाली। अरे, अरे यार, धक्का भाव उल्ट के वैसे डाल के खड़े हो जाबा। अरे कहाँ बाटे सारे? अरे तो का राज, ई बतावा, आए बात है, अरे तो रुकबा राजू, अब हाँ कहा था, बहुत तो हम करते हैं, महू मार देबै बाबू। ए बाबू, रहा जा, जोड़ी तोड़ देने कर रहे हम। ई बतावा, कुछ बेदहा उदहा पूछा, दस चापई जाके करिया सरिया तोड़ देबा। ते का और बेटी मारे, काहे मारे है? काकर मार पे बतावा, हाँ? कौन अरे तो राजू, ओकर बेजहिए पूछा, काहे मारे है? काहे मारे है? राजू, बेजान ना पूछबा, खाली धक चापेन जात बाटा पिट पिट। बाऊ गाड़ी दे ना, उठा के दारू पियत रहो ना, वो दारू पी रज गाड़ी मंगनी दे दिया, ओका भी देख कि चाहे तोहर गाड़ी जौन नैहरे को करे के, ओपे दूसर के ना बैठ सकत हमरे अलावा। नहीं, मंगनी ना देबो का, एक बात सुन ला, जैसे मारा ना, आपन लिया के चला जा, वहीं रखे रहा। चल, चल। हाँ, लिया के जा, हम जाते देख ले, जा, जा, हम रहा। अब हम नहीं आई, वो बियाह कर देला।